देखा भैया, पानी इतना महंग ना रहे, पानी 20 रुपये लीटर मिले लाग, पहले फ्री में पानी सब लेत रहेन है। तोहरी महंगाई, अरे भैया यार, तोहरी महंगाई, तोहरी महंगाई का। ये देखा सारे की, काल दुकान खोले रहे, 100 से 1 रुपये तो कमाई नाहीं भई हमार। आज खोले फिन बाटी, देखा कमाई होत कि नाहीं। सब सामानो नई नई ले आ दिन बाटी, का पता देख कोई सावे सब। का भैया, यही बार काटे दुकान बा? नहीं भैया, यार बार काटे दुकान ना होय, यार ब्यूटी पार्लर वाला दुकान बा। यार, सामानो वामानो देख लागत बा बारे काटे वाला। जान दे तब का पूछत बाटे, बारे काटे वाली है। चला ठीक बा, हमार बारवा काट देते हैं, दाढ़ी सेट करा के रहा, बराते जाए के बा, जल्दी में बाटी। अच्छा, तो बैठे, सड़ुआइन बरात से पहुँचे रहा। हम जल्दी में बाटी, हमको बराते जाए के बा। ठीक है, तो छोड़ा का। कैसे के बोर्ड आवत है? यार, जौन तार दाढ़िए जौन बरवा है, गिरे जौन तोरे पेटवा पे। अच्छा। तोरे कपड़ा उपड़ा ना रहे का हो? नहीं यार, तबे तो कपड़ा मूस खाए लेगी साफ साफ। ये डाइनो नहीं पहने आवत है। यार जान, तू हमारे दुकान में ऐसे बिना पैसे दे दिन भाग गया। यार हम पागल है क्या? एकदम लंठे ना आई है तू। क्यों बार कटा बिना पैसे के? बिना पैसे भेजना ऐसे कराते हैं। आज हमारे दुकान पे बिना पैसे दे चला जाते हैं। चलो ठीक बा। सोचे तो हूँ नहीं खराब करी कि हम खो गया। बस सही से रहा। चलते बनावे, ठीक है? हाँ, बनवा के धर दे ओकरा। धर दे। यार, तू हमका नहवावत है कि दाढ़ी सेट करे जाते हैं? नहवावत बाटी, नहाना ये सवेरे से। गंधाते हैं। कैसे सेट करा? सेट करते, शीशे दिखा देबा? साबुनवा। आज तो कम मसाज कर दे, मसाज कर देना। अरे, सही भेज दिया ना, तब गजाए। यार, ता दाढ़ी जैसे राक्षस। जब सही भे ना है, तो राक्षस, राक्षस बोले यार। जानते हो, महंगाई यार इतना बढ़ गई बे कि लड़कियन के पढ़ावत पहाड़ होइ गए बे। तब यार घरे, घरे पढ़ावा ना। यार घरे कैसे पढ़ाई, तो हमरे अनपढ़ हैं। अनपढ़ हैं तो कोचिंग लगवा दे लम्हुए में। सही कहते हैं। सही कहते हैं, काम ना करे देंगे। अब देखा, टमाटर और प्याज इतना महंगा होइ गया बा, गरीब मनई सही सब्जी बने के ना खा सकत। तब का गरीब है तू? यार, गरीब के होत ना है, बन जात है। बन जात, बन जात है। यार, काटा हमको जल्दी भी है, बराते जाए के बा। हम तो करे जे कमवा पाई। अब देखा, 60 रुपये का अदरक होइ गया बा। अब वो 60 रुपये में अगर तू कितना कमात, कितना खर्चा कर, शायद गरीब मनई चाय नहीं पी सकत बा। यार भैया, हमें तो का पे कमो करे दे, हमें तो चाहिए खातिर पैसे बटोरे दे। अच्छा ठीक है, बनवा हमको जल्दी भी यार, जल्दी से बनवा, हमको जाए के बा। जल्दी से जल्दी बनवा। सही, हमको बराते जाए के बा, बनाओ जल्दी से। अब देखा, पहले जमाना के मनई रहन, एक एक डल्लू डल्लू दूध दे देत रहन, अब डल्लू डल्लू दूध डेयरी पे जात बा। हम तो कहा डल्लू जा दूध डेयरी पे दे। अच्छा यार, काटा यार, हमको जल्दी में बराते जाए के बा। बराते ना पहुँच जाए के बा, ना पहुँच जाए के बा। हम कहा थे उनका जा डेयरी पे दे दूध, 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 झोंक फिर। अब जानते हैं? जानत है, जानत है। हाँ, तो जाना तो है। जब से आए बाटे बकरी में बक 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 नादे बाटे। एको बार ना कि शांत रही है। बक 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 बक। हमार कम बा, हमार कम बा, हम गरीब है, हम ऊ है, हम ऊ है। डेयरी दूध देत बाटी। सही से भी कमाई ना करे देहन। अच्छा, हमार दढ़िया सेट कर दे, हमका बराते जाए के बा, देर होत बा। अबकी ना बोलब, ठीक? अबकी बोला जिन, ठीक है? ठीक है, ना बोलब। खड़ी करा। अब देखा भैया। हाँ, दिखावा। यार, महंगाई देखा। महंगाई देखा से बताओ, महंगाई दाम देखी। देखा, पहले जमाना में 1 रुपये के 1 किलो जलेबी सब पाई जात रहन, अब तो 1 रुपये का टुकड़ा ना मिले, 100 रुपये किलो इकट्ठे होइ गए, इतना महंगाई पे है। यार, तोहिन एक ग्राहक ऐसे ना आता हमें जिंदगी में मिले बाटे, जब महंगाई के पीछे टूट गए बाटे एकदम। महंगाई, महंगाई। अच्छा, हम अब आप कमो करे दे हम। अच्छा भैया, बनो तो बनवे के रोकत बा यार, हमका लेट होत बा, तू अबे काम करते हैं ना। बनावत है। देखा भैया, पानी इतना महंग ना रहा, पानी 20 रुपये लीटर मिले ला, पहले फ्री में पानी सब लेत रहे हैं। तोहरी महंगाई, अरे, तोहरी महंगाई, तोहरी महंगाई। तोहरी महंगाई, तोहरी मार के यार। तोहरी महंगाई की। ऐसे पहले ग्राहक को हमें मिले, तो महंगाई, महंगाई से हमारा दिमाग खा लेगी। ओके, अगर 10 ग्राहक हमारे दुकान पे आए, हमारा दुकान बंद हो गया है। अरे महंगाई, महंगाई, मारा दिमाग खा लेगी महंगाई। भिखारी, जाए अपने दुकानी पर।